स्वागत है आप लोगन के हमें यूट्यूब चैनल अवधी स्पीकिंग कोर्स में। तो चलो, आज हम लोग अवधी के कविता सुनित हैं और कविता बहुत बढ़िया है। अगर आप लोगन का अवधी आवत है तो यकीन मानो कविता में मजा आ जाई। तो चलो, बिना कौनो देरी के हम लोग शुरू करित हैं कविता। तो कविता के पहली पंक्ति ई तरह है कि पिंटू बनिया के खत, पिंटू बनिया के खत सुनैन है अलगू, पिंटू बनिया के खत सुनैन है अलगू, और पंडितवा के नवा जाल देखाइन है अलगू। और मिजाज बिगड़ा रहा निमरी के, मिजाज बिगड़ा रहा निमरी के, मगर मनुआने, मिजाज बिगड़ा रहा निमरी के, और मगर मनुआने, और फगुआ गाइन, फगुआ गाइन और डेढ़ लाइन सुनाइन है अलगू। फगुआ गाइन और डेढ़ लाइन सुनाइन है अलगू। तो उठी विकास के आंधी, उठी विकास के आंधी गाँव का घेर लिहिस। उठी विकास के आंधी और गाँव का घेर लिहिस। और पंच प्रधान सब धरे रहें और गंगा नहाइन है अलगू। पंच प्रधान सब धरे रहें और गंगा नहाइन है अलगू। पट्टा पाइन, पट्टा पाइन और जमीन सपन रही। पट्टा पाइन, जमीन सपन रही। सांझे दिया जराइन और बुझाइन है अलगू। सांझे दिया जराइन और बुझाइन है अलगू। नाक रगड़िन रुपया दइके, नाक रगड़िन रुपया दइके, तब मिला राशन कारड। नाक रगड़िन रुपया दइके, तब मिला राशन कारड। और राशन कब्बो न मिला, राशन कब्बो न मिला, उमरिया बिताइन है अलगू। राशन कब्बो न मिला, उमरिया बिताइन है अलगू। निमरी बेचैन भैं, निमरी बेचैन भैं, जब कथा या उई जानिन। निमरी बेचैन भैं, जब कथा या उई जानिन। और उनके गुस्सा पा, उनके गुस्सा पा और तनिक मूड़ हिलाइन है अलगू। उनके गुस्सा पा तनिक मूड़ हिलाइन है अलगू। तो दोस्तों, ये थी हमारी कविता अवधी की। अगर अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब करो, बेल आइकन दबाओ, ताकि जो है और वीडियो जो हम अवधी में बनाई वो आप तक पहुँच सकें। तो सब्सक्राइब करो। हाँ।